खानदानी रईस आदमी है हम यार। उ तो लागत है, शकल देख के आदमी जान जे दूरिन से, हमहिन नाहीं पहचान पाए बस। तो तोहार दिमागे खराब रहत, काहे नाहीं पहचान पाए? हम आदमी के परखत है कि आदमी ई जानकार है कि एकदम लंठे है, तू लंठ है एकदम। आइए लीजिए सिरका, आम का अचार, कटहल का अचार, आंवले का अचार और सबसे स्पेशल लहसुन का अचार। आइए, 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 हमारी प्रचार गाड़ी के पास आइए। एक बार खाएंगे लहसुन का अचार तो बार बार निकालेंगे पछवाड़े से ढकार। जिसके सामने निकालेंगे पछवाड़े से ढकार, वो समझ नहीं पाएगा साला कौन खाया है लहसुन का अचार। अगर आपके कानों तक पहुंच रही है मेरी आवाज तो एक बार सुनिए हमारा स्पेशल अमरख का अचार और मूली का अचार। मूली के अचार के सामने सब कुछ बेकार। एक बार खाएंगे, बार बार ढकार निकालेंगे। हमारी प्रचार गाड़ी आ गई है आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके दरवज्जे, आपके खिड़की के पास और लेके आई है स्पेशल आम का अचार। का सारेन कौनो काम ना रहे, दुपहरिया ना सोवे देइहैं, बस बहाना दुपहरिया के आम का अचार, लहसुन का अचार, आवा लइ ले हमरे गाड़ी क प्रचार, सारेन का मूड़ सनकावत हैं। कहत ही? हाँ, का कहत या कहा? सिरका वाला आया, चला खरीद दे। सिरका वाला खरीद दी कि सिरका खरीद दी? मतलब सिरका वाला खरीदक ना कहती, सिरका खरीद दे। सारेन कौनो काम न रहे, आए के बाद सोवे न पाओ, बस दुपहरिया में सबनी क सिरका चाही, अचार चाही। चला देखी। चला। आइए लीजिए आम का अचार, नहीं तो आप बहुत पछताएंगे, लेकिन हम दोबारा लौट कर नहीं आएंगे। का है भैया? हाँ भैया। तोका कौनो ढंग के काम धाम ना रहत का, जौन दुपहरिया में ले चला आए हैं आम का अचार, लहसुन का अचार, ले लीजिए। अरे तो भैया का करी अब यार, दुपहरिया के धंधा ही या। दुपहरिया के धंधा आई ना जानता, दुपहरिया में केतना आदमी सोवत रहत हैं, मारे हमका नींद हराम कइ देत हा तू। हम कौन नींद हराम करे ही? अब ऐसे चिल्लाबे तो सबके गली मोहल्ला में तो नींद हराम है तो का हराम होए? अरे तो चिल्लाबा ना तो बिके ना। बिके ना, चल आवा किनारे आवा, हेमुर। लेबे का? सिरका ले, हाँ? हाँ भैया, सिरका बा, बहुत बढ़िया सिरका बा, बना बनान सिरका। हाँ, डाले तो है यार मरचा उरचा एकदम। ई बतावा, परपरा वाला मरचा न बाटे? अब यार भैया, हमरे नाई परपरात, अब तोहरे परपरात जान ला कौनो बीमारी है। अब भाई, ये ढक्कनिया खोल के तोहरे अखियाँ में डाल देबे कार के। तो भैया, हमरे परपराए लागी। हमरा परपराए लागे, जितना पूछा जाए उतने बोला करा, समझे कि नाई? का रेट देता है का? भैया, 25 रुपया लीटर। 25 रुपया लीटर? तो का भैया, ज्यादा लेता ही का? अच्छा, जैसे तोका अपने मेहरारू भौजी कहे के मौका दे दी, तो का कुछ सस्ता कइ देबे? फालतू के दिमाग ना खराब करा यार, केउ बहिन बिटिया के यार भौजी बनाए? ए, संस्कारी कब से निकल गया है सिरका वाला हो? अरे यार, बहिन बिटिया बना बना तो सिरका बेच लेइत है यार, 10-10 लीटर। का बा लेबू? और का खरीदा, तू 1 घंटा बहसिन करता है। कितना होए हम जान दे, 1 लीटर रह जम ना? हाँ, लगभग 1 लीटर बचा, बाकी और डब्बा फेंक दीन सब रस्तम। ले। केथक सिरकवा आई? सिरकवा केथा क्या होई? ई भैया बनत तो बहुत चीज के, हाँ। लेकिन ई ऊखी के रसे के यार। हाँ, नहीं, ढेर जने का होत है, जौन पनुआ हो तो ओकर बेच लेथेन, और ढेर जने गुड़ खौला के बेच लेथेन। हाँ, उहे तो हमके पूछ ले ना। खुल्ला है 2000 के? यार भैया, खुल्ला तो नाय ना यार। चला ठीक है, कल लइया तू ऐश कर जिंदगी, तू सोचे कौन। अरे यार, बहुत सही काम मिल गया यार, लौट जाब अब हम घरे। जा, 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 बिंदास जा। चला। एमे मरचा ढेर है, ठीक है? मरचा थोड़ छान के एका निकाल दे, अपने केस कटहर लाके काट के में डाल दे, ठीक है? अच्छा, ठीक है। कहा तही? हाँ। तो दिमाग को ज्यादा खराब हो गया है का? अब तुहिन जवन खराब के रहो, इतना इकट्ठा बचा है, उहे इतना बा। तू बतावा, 1 लीटर सिरका ले, ओका 2000 रुपया दई देहा। अच्छा, यही भी ने? और का, हम कही चला हमका सामान खरीदिया, तब कहा था हमरे पैसा नाय बा। अरे, वही 2000 कल गए रहे बराती दुआरे के चार डांस होत रहा, सब लुटाएन ना। हाँ। तो वह बिन लीन है, तो हम जाने असली रहा है। और जब लगा उठाए देखा तो नकली रहा, वो उठाए के कह दे दी। ऊ बेचारा सारी दुपहरिया मेहनत करता है, बेचता है सिरका, ओकरे बाद तू ओकर मूर्ख बनाए देहा। अच्छा, वो बेचारा होइ गया, और हमका सुबेरे कहबू टिफिन लेके जाए कमाए, दिहाड़ी करे, और हम बेचारा ना भए, वो बेचारा होइ गया। तो तू जा ऐसन कमाए, तू केहू नकली नोट दे देत, का करबे तू? बतावत यह है। चले, सिरका तोरे हजमो न होए, डेरा जिन। अरे खाए को खा, ना का उठाए के फेंक दे, वहीं जाए खोमू गिरे भले। नाही, अब ले आ, धई देत ही। ले आ, धई ले है। तुम बड़ा हरेस मुँह ले बाटू तू। ये लीजिए देसी आम की खटाई, स्पेशल अचार। रुको भैया। का भैया? मेहरारू झगड़ा भा है का त है? काहे का? ए, जौन तू घर खटैया अचरवा बेच लेता है। नहीं यार। तो सढ़ुआइन बियाह पड़ा होए फिर। यार, तोहार दिमाग खराब है का? हमरे घरे भैया अचार खटाई सब बनत है, हम बेचित है। अच्छा, खटाई अचार मतलब बेचता है? हाँ। को फिर ई खटाई आमे क होए? तो वो और केथा क होत खटाई? नाहीं, ढेर जने अमरखा क बनावत है ना अब। अमरखा क खटाई? हाँ। कैसे यार? आ यार, कैसे ना बनत है? अमरखा का अचार बनत है। अच्छा, ई बतावा। का? पहले सबके चार चक्का गाड़ी होत रहा? नाही। लेकिन अब आहे सबके ना? हाँ, अब तो सबके है। वैसे एहनो दूनो के ना, हाँ। मियाँ बीबी के जोड़ होत रहा है। अच्छा। हाँ, लेकिन बाद में झगड़ा होइ गया ना, हाँ। तो एको कहतिस हम खटाई बनब, एको कहिस हम अचार बनब। अच्छा। और का? अरे यार, इतनी बड़ी बात हमका पता ही नहीं। तोहका पता ना, इतना दिन से बेचत हा तू। हाँ यार, अच्छा खटैया चाही? खटैया बतावा, उ देसी नामे के ना? हाँ भैया, देसी नामे के आटे। ना, हमके मान ले कलमीवा खुद बेकार लागत, मिठास ना, तो खटाई जैसी दाल में डाल दे, दाल ना नीक लागत है। अरे यार, तू पहचान पउबिया खटाई देसी और कलमी अचारे के? काहे ना पहचान मिले? अरे कुछ नहीं, तू पहचान सकते है। अरे यार, जौन कलमी रहत, हम देख जुबली थोड़ के लगा रहत है। हाँ, जानकार लागत है यार। तब? अच्छा यार, सब बात छोड़ा भैया, ई बतावा यार, 2000 खुल्ला मिल जाए का? काहे ना मिले है? ले, दे दे भा, बहुत जरूरी है। कहो। हाँ। मतलब तू लंठा है कि हम ही? का बा भैया? तू हमका नकली नोट देता, कहता खुल्ला दे दे। अरे यार, नकली कैसे? अबे यार, 1 लीटर सिरका बेचे यार, हम पाए 25 रुपया भय रही है, कहें सब लइ जा। बतावा, एक गांधी जी झलकत हैं, जिन दिखाते ना आए हैं। कहो, नकली दई देहन भाई। अरे और का दिखाता है तो कहाँ पाया ई? अरे यार, वाह, ही घरा यार, अगवा बाटे। अरे हम तो कहे यार, अब बिजनेस ही न करब, चला जाब घरे। अरे यार, नकली दई देहन यार, भैया चल के देवा देते भा ना दे नऊ। चलिए, अब हम देवाई। हाँ यार। चला देखा, मिल जाए ठीक है, नहीं तो। अरे हमार सिरकवा तो मिले यार। चला। कहो रुका। का भा? तू कहाँ हमरे घर लिया के आवत है? अरे यार भैया, यही घर के सिरकवा लेहन 1 लीटर। यही घर के लेहन है? हाँ, वही पैसवा देहन है। यार, हमरे भाई के रहे लेहन का? का सोचा था, चला देवावा यार। पहले नोटिया लाओ देखी तो। यार, का नोटिया देखबे? नोटिया असली तो आ यार। ले। असली आ? हाँ। कैसे? गांधी जी हमको लगा रिसिया का तो चला गए रहे ना भाई, देखात हाँ बराबर। ए, हमका उल्लू ना बनावा, ठीक है? देखत आई नोट कितना लसम है, हमका चल के पैसा देवावा। तो पहले ना देख पाया लसमी है। अरे जब यार केहू देखाए समझ में ना आवत रहन हमरे, चला। बहुत आ गोड़ पिराता है का? हाँ? का बा? ता गोड़ पिराता है का? नाही पिरात ना, ना, एडवांस में जा लेता है, माल लगाओ तो पिरात लाग, तू आपन एडजस्ट होइए, यऊ का? अच्छा। हाँ। ये बताओ कि तू सिरका लेहा का? हमका लागत है सिरका खोदियावत ना खाए भी नहीं। जा कहि दा हम ना लेहे हैं। कहाँ हम सिरका कैसे लीन है? सिरका ना लीन हम। ना लेहे है? ना। अरे वो तो आज तू खड़ा है, कौनो केहू नकली नोट दे है ना? आइ यहाँ घर तक? हाँ, आए है। जा यार, ओसे कह दे, वो घरे ना आए, नहीं आए। अब हम जाई बतावे? हाँ, जा बता दे, घरे महा ना, कतो गएन। अब का होई? जा दे, बता दे हैं। का भैया, आवत हाँ? ना यार, मेहरारू से गोड़ मिजवावत हाँ, कहे आओ चला बोलावत हाँ, तो अउते ना आए हैं। हम कुछ ना जानित, हमार पैसा द्या या तो सिरका, उनका बोलाए के लइके आवा। जाए कोसी यहाँ पे मिल ले, तू जाने कहा था, या तो सिरका दे, तो हमार पैसा दे दे। अरे यार, तू तो और खोपड़ी खराब कइ दे आई दुपहरिया में। वैसे है भाई, तू भौजियन का इतना आदत खराब है ना, ऐसे हुआँ दुआरे चल हमसे उधार पैसा मांगत रहे ने। वो जो नचनिया नाचे तो ओका दे बरे जाना, इनके ऊपर चढ़ के पैसा ले। इनका दिमाग खराब है, बहुत ज्यादा लुटावे पे लाग रहा थे ने। जा उसी पे मिला। का बा बे? का बा बे? हाँ, का बा? मतलब सिरकौ लेहा हमार और नकली नोटिव दइ देहा, हम का बा बे कहत है। अरे चला लेहे होते का तो एका ना? नाही, एका पकड़ा, हमार पैसा दे, आपे चलाया। कौनो गाड़ी होई है, लइ जाई चलाए ली हैं। खानदानी रईस आदमी है ये यार। उ तो लागत है, शकल देख के आदमी जान जे दूरिन से, हमहिन नहीं पहचान पाए बस। तो तोहार दिमागे खराब रहत, काहे नहीं पहचान पाए? हम आदमी के परखत है कि आदमी ई जानकार है कि एकदम लंठे है, तू लंठ है एकदम। तू शकल से बेईमाने लागत है। अरे यार, आदमी के हम जागरूक करते ही, कम से कम नकली असली नोट पहचाना, अब ये पहचान ना पाएन। अरे तो हमहिन मिला रहे यार। हाँ तो कुछ बेचे से पहले पैसा ओकर ले सिखा, तो ओकर देख लेकर असली है कि नकली। देख ना, ऐसे तू कतो मारा जाबे गिराए के। क्यों ये जाने ना फिर। पैसा लावा। परखत है, का परखत है? 5 रुपया बढ़त गया हमें। 5 बढ़त गया है तो कै राउंड हम मारे यही। ओके पहले ध्यान दा, कितनी देर से खड़ा ही, कितना हमारा नुकसान भा है। तो यार ऐसन बात का जाना, यहाँ भर्ती निकाले है, आधे राउंड मारे है तू। चाहे भर्ती निकाले बा, चाहे जवन न लेके रहा जिन ले ओकरा, लेकिन नकली नोट न देवा करा। चला, का लखत है? हम सोचे यार, चल जाए यार ई। चल जाए, इसे का तो मारो खाई अबे। उन्होंने यार हमका चूतिया बना दे हैं यार, बराते में का उड़ा उड़ा, हम तो जानी लग गया यार। हाँ, ऐसे क्यों 2000 लुटाउबे करे? जब 2000 बराती में लुटावे लगे, ड्राइवर का अगर फिर गाड़ी लग जाए, पैसा लूटे ना चला जाए। चला। अरे, वह ईंट वाले के पिठिए पर रगड़ ले। का लखा ता रगड़ ले, कहर के गोर होई गया। आए आवा तोहरा रगड़ के धइके कहर के गोर कइ दिया आवा। बकता ही करता ढेर के। कहो, ए, रुका, रुका। तोहका देखात ना, हम पोछा मारत ही। ए, मारत है तो का भा? गोड़ो मट्टी लगा के जौन दाबे चला जाता है अंदरवा तू। ए, इन्हें चप्पल धोए का होता है भैया? अरे, चप्पल धोए, गोड़ो में तो मटिया तोरे लागा है। ये जा पहले। कहो, ए, रुका। का बा? तोहका बार बार समझावे के पड़े? का भा अब यार? अब कहाँ चप्पलो पहन के जाता है तू? अरे यार, जब चप्पल उतार के जात रहे, कहा था गोड़ धो ले, जब गोड़ धो ले, कहा था चप्पलो पहन कहाँ जाता है? हम कहा चप्पलो हुआँ उतार के तब जा। दिमाग ना काम करत है। जा अब।